हम तो भैया बहुत सुबीते बैठी यही लखत रहे हैं ललकी दखिनही के, लेकिन अभी आए नहीं। चलते ही तब तलक एक गिलास पानी पिए और बैठ के आराम करें। अब बुलाए यही अउते हुई और समझे कि थोड़ा बात बताई। और आप सब कैसे हैं? तनिक हमार चैनल तनिक लाइक सब्सक्राइब कर देत जाए और अच्छा लागे तो बढ़ा देत जाए, आगे शेयर भी कर देत जाए और कमेंट में बताए कैसे लाग। और भाई ललकी दखिनही आवत हुई, देखा, अब बुलाए यही गप्पा सप्पा मारे बिना, आन के पतोही के बहुत चुगली उगली करे बिना। तो देखा भाई का होत है ये वीडियो में, आप लोग देखत जाए। अरे बड़की जिज्जी, बड़े आराम से बैठी है गिलास में पानी वानी लेके। कतौ को तैयारी है का बड़की जिज्जी? आज हम तो सोचे चली गप्पा सप्पा लड़ाई बड़की जिज्जी के लगे, लेकिन लागत है कि कतौ तैयारी है का। बढ़िया गिलास में पानी वानी लेके बैठी है। और आज हम छुट्टी में रहन, सोचन कि लावा चली बड़की जिज्जी के लगे तनी के बोल बतुआई ली। का कहा थे खाना पीना वही शाम में होत है, खाना पीना बनावे के होए, सोचे लावा चली बतिया ली थोड़ बहुत। और बताओ बड़की जिज्जी का हाल है? बड़े मनहंगे बैठी है। आवा, आवा ललका बहिन, आवा। लखते रहे हैं, उनका दखिनहा बुलाए रहे हैं। थोड़ के बोल बतुआवे क्या? तो सोचे कि लावा तनी का पानी वानी पी ली, बैठी आराम से, तबे तो बतियाबे। बुलाए रहे दखिनहा, वो दिन हुई है, थोड़ा बोलाइन बतियाए बिना, ये तो फगुआ उगुआ निचकानी है, थोड़ा इहो के बारे में कुछ हमू के बारे जानते नहीं, ललका जिज्जी अपने गाँव में का होत है। या घरे के बात वो घरे, वो घरे के बात वो घरे, वो घरे के बात वो घरे। जान ले तो 20 मुर्गी का गाँव है, वही में केहू पटवे नहीं करता है। तो वो बुलाए रहे दखिनहा का, आवा ललका तुम बैठा, दखिनहा वो दिन हुई है, और बहिनी वो दिन हुई है, वो कथा लपटियान हुई है, तो कलुआ बहुत भुकावा था, है ना, तो जल्दी ही छुट्टी पाई जाती है, कलुआ जल्दी पढ़ाई का हुए, हुआँ से आए हुए तो मार पिटाई करी हुए। बड़की जिज्जी, एक ठी बताई, एक ठी बात सुने रहे हैं। हे उनके फलाने के बिटिवा, देखा तो उनका का नाम है, अलगू के, अलगू के बिटिवा भाग गए कल समूह के 5 बजे। उनका बिटिवा भाग गए हैं और रातों रात पूरे गौवा भरे में होई गए। हम सोचे लाओ बड़की जिज्जी को बताए आई, लागत है पता नहीं है, तब आराम से बैठी हैं, तो वे हम बतावे चली आए हैं। अरे ललका जिज्जी आए हैं का? कब आओ ललका जिज्जी बहिनी? और बढ़िया है, भले हैं? हम तो सोचे हम अकेले लावा बड़की जिज्जी के लगे जाई, देखी तो का कहत यहाँ, थोड़ा बात बात वही हो जाए, बात बात कही, देखा कही तो आज आप आए हैं। तो चला ठीक है ललका बहिनी, और बतावा का हाल है, लइकन बच्चन सब भले हैं? आओ दखिनहा, आओ, आओ बैठो। अबे अउते नहीं है ललका, अब आई नहीं। आओ, आओ बतिया। और हाल चाल बताओ बहिनी। फगुआ उगुआ आई गया है, होली होली गुझिया उझिया के इंतजाम करा, मटर सटर हो जाती है। आओ। उनका अलगू के बिटिवा भाग गए रही है बहिनिया, वह बतावे चली गई बड़की जिज्जी का, हम कहिला वो बताए दी, नहीं तो पता नहीं बड़की जिज्जी सुनी है कि नहीं सुनी है, वह बतावे चली गई बहिनी। अलगू के बिटिवा, अरे ओका तो अबहीं हम देखे, रस्तवा में हमका मिली ही कहाँ, वो भाग गया है। अबे तो हमका आजो देखान, काल्हो देखान, वो भी मार्केटवा कइके चली जात रही है। कहाँ वो भाग गए बहिनी, ललका बहिनी, हमका तो नहीं पता लागा। कल ये जौन मार्केटवा है, वही मार्केटवा से तो भगबे थे, वही बुलाए रहिन केहू का, वही नहीं सतवा भाग गई है। अगन लिया हुआ कि आयन है, रातें राता कुल गाँव भरे में शोर होई गवा, तो का सब जने का पता ही नहीं। अच्छा बहिनी, तबे तो हम जानी कि उनके महतरियो कैसे ऐंठत रही हैं, बहुत ऐंठत रही हैं। चला कम से कम पता तो चले, सारी ऐंठन घुस गई। चला बहिनी, हियाँ हुआँ के बात छोड़ा, चला आवा, बात बत्ता ही थोड़ा होए। चला। और बताओ बड़की दीदी, हाल चाल अपन बताओ। होई गाँव देश जैसा के, का करें, गाँव देश में तो एक से एक घटना घटती रहत है। ऐसे गाँव केहू का ना होए रमुआ, केहू का, हमार सबका तो नैहर है, नैहर के मनई यहाँ के साथ ठीक ठाक है, कतौ कुछ नहीं सुनाता है। एक गाँव में ना कतौ उनका बिटिया भाग गए, कतौ उनका बिटिया पराई गए, कतौ उनका बिटिया नदी में कूद के जान दे दी, कतौ उनका बेटवा भाग गए, कतौ उनका बेटवा भाग लड़की भगा ले आए। हाँ, दखिनहा, आवा बैठा, बात बात कही दूसरा होए। ये जी, हम तो जब से आए ही तब से ये देखा था, ये गाँव में ये होता है। बहिनी, आवा कौनो फगुआ उगुआ बतावा, फगुआ के दिन का गावा जाए, का ना गावा जाए, तो फगुआ उगुआ कौनो गौनाई बतावा, हो जाए सारे दुनिया का दुनियादारी। एह गाँव में तो हुआ करा था ये सब। होली गीत कौनो गावा बढ़िया से, चटाकेदार बढ़िया। दखिनहा तुहिन, तोहरे होली गीत, तोहरे गाना तो हमरे मने भावा तो तनी के थोड़ा गाय के सुनावा। काहे नहीं बड़की जिज्जी, गाना तो हमार शौकिया जान ले, बचपन का शौकिया बड़की जिज्जी का है ना, गाना सुनवावा तोहका दोनों जनी के हम गाना। बहुत बढ़िया होली गीत सीख के आए ही, और बढ़िया वो सीखते रहे तब तो बतिये सुने हैं। चला होली गीत आप तोहका चला सुनाई थी, दोनों जनी सुनो और बताओ कैसे लाग। अब आप लोग सुनत जाया भैया बाबू लोगन, आ सुन के बताया गौनई गीत हमार कैसे लाग। अब प्यार दुलार सपोर्ट बनाए रखे चैनल पे। तो चला सुनावत है। मोरी बारी उमर लड़िकैया हो राम, सैया बेदर्दी ना माने। मोरी बाली उमर लड़िकैया हो राम, सैया बेदर्दी ना माने। मोरा सैया बड़ा खिलवाड़ी, खोले संझवै के हनले केवाड़ी। मोरा सैया बड़ा खिलवाड़ी, खोले मोरी बाली उमर लड़िकैया हो राम, सैया बेदर्दी ना माने। हाँ हो दखिनहा बहिनी, बहुत बढ़िया गाना गाओ, बहुत ही बढ़िया, बहुत अच्छा सुपर गीत गाओ। तोहार गाना यही बिनत कहत है बहिनी, हमार मन मोह लेत है एकदम गनवा गाए के। बहुत बढ़िया गाना रहा, एक आध गाना और सुनौते तो जियरा ऐसे गदगद हो जा जियरा। ठीक है जीजी, ठीक है, एक ही गाना और है, ओका सुनाई थे आपको। आप लोग सुनत जाए भैया बाबू लोग, बताया कौन गाना सबसे अच्छा रहा, पहिलका गाना कि दूसरका गाना? तो चलता ही सुनावे। मोरी भीजेला झिनवा साड़ी, जब बरसे फगुनवा कई बदरा। मोरी भीजेला झिनवा साड़ी, जब बरसे फगुनवा कई बदरा। सड़िया भीजे त भीजै दा बालम, सड़िया भीजै त भीजै दा बालम। मोरा साया लिहा बचाई, जब बरसे फगुनवा कई बचाई, जब बरसे फगुनवा कई बदरा। हाँ दखिनहा बहिनी, बहुत बढ़िया फागुन गीत सुनाओ। अब चलत जा बहिनी, देरो होत या, संझा होई है, खाना पीना बनवाई खाए के, खवावे के। जानती है घर में दूरी बुढ़िया बुढ़वा है, सबका बनवाई खियावे के होत है, नहीं सब गदेला लोग सोई जाती। तो चला बहिनी, फिर काल आए हुए तो खूब खूब काल बतुआए हुए, हम थोड़ा एक आध फागुन गीत सुनाए देबे, याद होत कह के आऊ तो अब आज जावत याद कर लेबे, तब सुनाओ आई के। चला जा बहिनी लोग अपने अपने घरे। तो भैया बाबू लोग वीडियो शेयर करा, लाइक करा और फागुन का गीत कैसे लागी हो बतावत जाया और चैनल का सब्सक्राइब करा और फुल सपोर्ट करत जा। तो यही से अच्छा अच्छा आप सबके लिए गौनई गीत लावा जाए, कहानी लावा जाए। तो चलिए चलता ही अपने सब अपने अपने घरे चलत जा बहिनी। चलता ही बड़की जिज्जी, राम राम। चलता ही बड़की जिज्जी, हमहू के कलुआ आ रहा है संझवा की, खाना पीना दे के आए हैं, हम सोचे चली बड़की जिज्जी की है। अब चलता ही बड़की जिज्जी, खाना पीना बनवे के है, चला फिर बिहान फिर मिली होए। चला, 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 चल दखिनहा बहिनी, मन सायन कह दो, इतना ही बहुत है, फिर ठीक है, बिहान मिली होए, चला। राम राम भैया बाबू लोगन, राम राम, राम राम।